अरे कल्लू भैया, जाओ कहूँ अब खेल आओ, का ही बैठा हो? ओ, जाओ देखो, इतना बढ़िया सब वही बाहर मा कुल लड़के खेलत हैं, जाओ तुहूँ खेलो। हाँ भौजी, हम चला तो जाइला, लेकिन हमें तुहें छोड़ के जाए के मना करत नाई बाटे, का करी? ठीक बा, तू कहत ही तो चला जाबे, लेकिन हमार बिल्कुल ले मना बाय नाई तुहें छोड़ के जाए के। ए दहिजरा पूत ही मूड़ी पे हमरे सवार रही, नाई जाई यहाँ से, हैं, दिमाग खराब कर दिए है। का रे कलुआ, कहा तही मुड़ो पे सवार है, जाते नहीं कहूँ खेलुअल, जब देखो तब ही बैठा है ये। जब से यहाँ है तब से इनके कहूँ डोलना हुआ त नहीं, 24 घंटा यही घर में कोनियान रही है, जाते नहीं फूल के नस मिलियाओ, का बैठा हो? हाँ, हाँ, जात है, बस जाते हैं। ये भौजी, अम्मा रही नहीं तो अम्मा हमसे कह के गई हैं कि बताई दियो, आवत ही मुड़िया उड़िया तई बस ढक लियो दादा, तू तो ऐसा बहावा निकरी जैसे लागत बा कि तुम्हें होएगा 2-4 साल आवत जात, मुहा वहाँ तोपे रहा करो। औ आज आवत बाटी तीन जनी गौवा के देखे, ललका, दखिनहा और मोटका, तो उनके लोग के सामने ही आँख खोली भर ना, नहीं तो कहिए कि आँख ना खोली, उ कहे अँखिया ना खोली दादा, आन्हर बन के रहब का हम? केहू के सामने आन्हर बन के हमें नहीं रहे बाय। अरे अब जवन अम्मा हमें बताई, बताई है, अम्मा कही है कि उनके तीन जनी बड़ी चालू हैं और उनके लोग के देखियो भर ना, नहीं तो जाए गाँव हमें पसार दिए कि निहायत दुल्हनिया चकर चकर ताकत रही दादा। बहुत वैसन है वो अक्षर टाइप के, जानती हूँ नहीं तू। हमार बता फर्ज रहा, अम्मा हमसे कह के गए रही, अब वो घर है नहीं तो हम बताई दी, तब जवन तहर मना करी बहनी तवन तू करियो। हाँ ठीक बा, अपने हिसाब से देख लियो। अरे 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा हो गईले, 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा हो गईले, पिया आवारा हो गईले, पिया आवारा हो गईले, 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा हो गईले। 12 खिड़की 10 मोहारा पिया आवारा हो गईले। अरे ललका दखिनहा, तोहरे लोग कहाँ से पीछे से पुरियावे लागे दादा? हम कही कि आएगे पुरियावे। अरे बड़की जिज्जी, अब तू गावती रही तो हमरे कहन चली हमरहू पुरियाए आई। औ चलबू ना उनके दुल्हनिया देखे? केकर दुल्हन देखे जाए बो ललका दखिनहा, हमरे तो ना याद बाय। अरे हमार बड़की जिज्जी, इतना जल्दी भुलाई जात हो। अब इन ठन ठन के बेटवा बियाहवा बा, ठन ठन बाबा के पतोहिया देखे चलबू नाई बाटे, जैसे हमार बड़की जिज्जी इतना जल्दी तू भुलात हो। अरे बहिनी, का करी, उमर है जब अब याद नाई रहत। चलो देखिए, आज चलबू देखे तब। अब बड़की जिज्जी, सोच के तो हमरे उहे आवा गए रहा कि चल के देखी आवा जाए, और जौन जो 100-50 हो बड़की जिज्जी मुँह दिखाई दे आवा जाए, कवन फायदा ही लगाए रहे के, देख दाख के उहे ठू काम खत्म करे निकरा गए रहा, ये सोच के हमरे। अब जैसन कहाओ। अब हम काव कही ललका दखिनहा, चलो देखी आई, सही बात बा, ठू कमवे खत्म हुआ, चली। लेकिन बड़की जिज्जी, आई है गौवा के मेहरारू देख के कहती रही कि बड़ी सुन्नर मेहरारू बाय बड़की जिज्जी, और एकदम तड़फड़ बाय। देखो चला आज हमरो देखा जा कैसन बाटी बन के पतोहिया। कुछ नहीं सुन्नर बाटी हो ललका जिज्जी, अभी हमरे जेठान देख के आई है और कहती रही कि खाली टपर टपर जवनिया चलत है हमार बड़की जिज्जी, जौन बोला थी, और कहीं जैसे घूंघटा उठान तैसे निहायत कचकुचो निहायत ताक दी सही से कि हम डराई गए। जानी बड़की जिज्जी, मने नई नई दुल्हन के ही कौन आदत हुए, तुरंत आँख उठाई देखे लागे। मने झुकाए रहे चाहे तनी सभ्यता लागे है, लेकिन बड़की जिज्जी बड़ी तेज बा। देखो उनके घर का जाने चली कि चली ना, इतना जाने थी बड़की जिज्जी। आ जाए दे दखिनहा, उ हमन के जमाना अलग रहा बहिनी। आजकल के कुल पढ़ी लिखी आवत ही अपने आप के एकदम से मॉडर्न समझ के। आजकल के उस नाई रही है कि पलक झुकाए रही है, जबान नाई चली। हमन के जमाना रहा कि देखे हइये ना रहन घर दुआर आई पहली बार, तब अब तो पहले में सब जानत है, बोलत बतियात है, तो कैसन हिचकिचाहट तू बाटी। चलो हमन से देखे मतलब है, 100-50 मुँह दिखाई दे आवा जाए, और चाहे उनके घर चले चाहे ना चले, हमसे कौन मतलब बाय। हाँ बड़की जिज्जी, तब का सही कहा थी, आओ चली देखी आवा जाए। तो बड़की जिज्जी, तुहे टाइम लागे कि चला जाही लागे, नहीं बैठी हमारे लोग जौन काम धंधा वरुआई लिया जाओ तबे चली। अरे नाही हो ललका, जौन काम धंधा रही याद कइले चलो। ठीक है बड़की जिज्जी, चलो तो। कहा बड़की जिज्जी, दुल्हन तो बड़ी सुंदरी बाटे। हाँ हो दखिनाही, सही कही, दुल्हन तो बहुत सुंदर है। बहिनी बोलो कुछ। बड़की जिज्जी, कब से हमन बोले जात है, लेकिन कुछ बोलती नहीं बा दुल्हन, गूंग गूंग तो नहीं बा का बड़की जिज्जी? अरे बहिनी, मुँह देखाओ तनी भरा आपन। का बात है बड़की जिज्जी, बोलती नहीं बाटी? के जाने सकमकात हो बड़की जिज्जी ना कि केहू घर के उनके बाटे नहीं। का करा जे हमरहू देखे चला आवे, पूछा नहीं कि केहू घरा बाय कि नहीं बा बहिनी। दुल्हन माफ करियो, हमरे कहन चली देख के काम खत्म कर आई, तो केहू घरा तोरे हइये नहीं, बादी माई का हमरे। अरे नाही नाही, काहे जात है दीदी लोग, बैठो, जाओ ना। अरे ललका दखिनहा, दुल्हनिया गूंग नाई बा हो, बोलत तो बाय। हाँ बहिनी ठीक बा, हमरे कहीं बोलती नाई है तो कहीं चली जाई, बोलती है तो बहुत सुंदर बाटी बहिनी तू। बहिनी सकमकाई ना, हमरे तोहरे लोग के तोहरे पड़ोसी हुए, यहीं आसे पास रहित है, कौनो काम लागे तो बताई, ठीक बा? तुम अपने जानो। आई ललका दखिनहा हो, एनहू लोग के घर ऐसे तोहरे पीछा में बाटे। हमरे सब जने समझा एक ठो पड़ोसी होई, दुख सुख के साथी। हाँ, सही कहती हैं बड़की जिज्जी बहिनी। और जब बाहर भीतर निकरबू ना, तो हमरे ही लोग मिलब, हमरे लोग से बातचीत हुई, और कोई हर पड़ोसी बाय नाई, हमरे तो हर पड़ोसी हुई। अच्छा, अच्छा, अम्मा बतावत रही कि तोहरे ही लोग हुओ। अच्छा, नमस्ते, नमस्ते। खुश रहा बहिनी, नीके रहा, जियो जागो बढ़िया से, फलो फूलो। अच्छा त दुलहिन, खाली तू बोलबे करती कि तोहरे का एक ठो गाना वाना आवत है? तनी गाना वाना सुनाओ यार, फिर बड़की जिज्जी बेटा के बियाह परी त तू ही बड़ी बड़कवा रहबू भौजाई, तो गाना वाना तू ही गावे के परी। हाँ, हाँ, पतोहा सही कहती है ललका, यार हमरे बेटवा के बियाह परे वाला बा, तू ही रहबू बड़ी बड़कवा, तू ही गाना वाना गावे के परी, त का एक ठो गनवा गाय के सुनाई देती। अरे भगवान रे, हमरे तो गाना अइबे नाहीं करत। अब का करी इनके दुइ जनी? अम्मा सहिए कहे रही, इनके तीन जनी बड़ा कलाकार हैं, जब देखा तब सबके टंगवे खींचत रहत ही। इनके लोग से तो सही हमें बच के रहे परी। हम कवन गाना सुनाई? ऐसन गाना सुनाई कि भागी जइहें वही लागे। हाँ, हाँ, काहे नाई अम्मा लोग, काहे नाई गाई? मने हमरे देवर के शादी रही तो गइबो करब, नाचबो करब। अरे दुलहिन, तू तो बड़ी तड़फड़ी हई। चलो ठीक बा, तड़फड़ी हई, काम सयार धरी। अच्छा, का तू गनवा गाय के सुनाई देती कोनो बढ़िया रागी। हाँ, हाँ, काहे नाई, सुनावत है। अच्छा। अरे ये बाबू, तुमको क्या लगता है, पटा लोगे? हाँ तो और का। सुनो तनी, पटना की लड़की पटेगी नहीं, दिल्ली की दिल बेटा देगी नहीं, आरा की लड़की आर पार कर देगी, दिलवा पे धाए धाए वार कर देगी, छपरा की लड़की तो फाड़ डालेगी, भले ही जवानी अचार डालेगी, समझे? का लगता है, पटा लोगे? अरे दुलहिन, ई कवन गाना सुनाई? कोनो बढ़िया सुनाई तो, तू निहायत कान का बोल दिहू, समझे में नाई हमरे लोग के। हाँ बड़की जिज्जी, कान का कही दी, तनी नीक कनो रगिया गाना गाओ। ई का तू कही बहिनी, बड़ा तड़फड़ चीज कान का पटर पटर कही दी, हमन के समझे में नाई आए, कान का पटेगी नहीं, झटेगी नहीं, ई कुल का फाड़ डालेगी, ई कुल वाहियात गाना ना गाओ, कोनो बढ़िया नीक सुंदर के गाओ गीत। अरे ललका जिज्जी, आजकल के बिटियन के जनते हैं, ये कुल सुनत ही, ये आजकल कान का रील उल देखत ही, कुल गावत ही। अरे नाही, नाही, हमरे और गाना आवत है, हम सुनाई था। अच्छा रुक जा, कोनो नीक के। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडर्न जुग के कनिया हई, इतना सासत साहब ना, सासुर बसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे। आही रे मोरी मैया, भागा भली बे नहीं के, ई कौनो गाना हुए? आ जाए दियो। हाँ, तब का दुलहिन, ई कुल कवन गाना गावत हियो? अब चलो, जवन गाई नीके गाई, बहुत बढ़िया गाना गाई, जाए दे बड़की जिज्जी। का कही जाई, आजकल के बिटियनी होते ऐसे हैं, देखिए बड़ी तेज बा, हमरे जेठान सही कहती रही। हाँ हो बहिनी, तोहार गाना बड़ा नीक लग, बहुत सुंदर ती हइये होई। चलो बड़की जिज्जी, अब हमरे चला जाए, नाई तो अइहें बूढ़ा तो कहिहें कतना हमरे पतोहिया सन के लोग बतुआती हैं। ठीक है, अच्छा नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। कहा बड़की जिज्जी, इतनी हाई तो नहीं करिस दादा। आ जाए दे बहिनी, आजकल के बिटियन के देखत ही कि एक से गाना गावत ही, हम तो कहीं कोनो बढ़िया सुर गई है, निहाई तो गाई, चलो हमन के का करे पाए। अरे तो बड़की जिज्जी, इनके घर भगवान भरोसे चली। ना चले तबे नहीं, बहुत दूसरे के पतोह कहती रही, अस बाटी, वस बाटी, आपन पतोहिया बड़ी नीक लाई ना। हाँ?